अरे यार, ए ड्राइवर, चलता यार मर्दवा, ससुरारी में इज्जत नाम के कौनो चीज नाहीं ने, एकदम वाट लगाई दे। ए जीजा। का देबू जीजा के? अरे जीजा, केस तू यहाँ आइके बैठा ई गाड़ी में? अरे हम जाते बराते, और का? अरे जीजा, पगले उगले हा का? तोहरे बिना दुल्हा के गाड़ी खड़ी बाटे, ओमन वीआईपी एसी उसी चालू बा, ओमन बैठा। आखिर तू हमार जीजा है ना, और गाँव के दामाद है, तो तोहे शोभा ना देत ऐसन गाड़ी में। चला, दुल्हा के गाड़ी बाटे। अरे काहे शोभा ना देत, काहे ना शोभा देत है? आय, तू अपन गाड़ी अपने ओथम डालत जा तू सबन। आय, का इज्जत भा? सरवा के हम दुपहरे 2 बजे का है, हे जीजा आ जा, 2 बजे, 2 बजे आ जा। आय, न पानी पूछत गा, दाल देत एकदम पानी के नहीं है सारे छान के। आय, गुलाब जामुन केउ जने देहे, केउ जने? अरे जीजा, का चिल्लात है यार? आय, पगले उगले है का? देखा सा कुल सुनत हन। रुक। अरे सुना पहले। ए, तो ना अपन काम करा। चला जीजा। ए, बैठा यार। चला जीजा। तू जा, तू जा ही, हम ना जाबे। तू ही गाड़ी जाबे जीजा। देखा, एक बात तोहे हजार दइया कह दिया, तोहरे घरे वाले हमें अपमान के हन। ए ड्राइवर, तू चला मर्दवा, हम दौड़ के गाड़ी पकड़ब। अच्छा ठीक बा, तोहे ही गाड़ी जाए के बा ना? जाए के बा ना ई गाड़ी से? हाँ, जाब। हाँ, तो लड़की के पेटिया लेहे जा। रुका, लेके आवत ही, लेहे जाया पेटिया। हाँ, सारे हम बरतिया जाब। अरे हे जीजा, सुना हे जीजा, रिसिया जिन। बाय बाय। जीजा कन भाड़ में। अरे जीजा, सुना। गया।